ए जी, सुनत आनी, आवा खाना खाइ ल्या। जैसे बनाए वैसे चाप ल्या आपन। एस काहे कहत हा हो? का कहत है, बनाई यही त का तू ना खाबे का, हम अकेले खाई लेबे? बड़ा आए यहाँ। एक तो आज सुबेरे से तनी के झगड़ा होइ गया, तनी के का बोल दे, तो खनवा पीनवा छोड़ देहेन। ए सहायन, गजब मनई यहाँ। हे भगवान, का जनी का करत हैं, सुबेरे से चाय कुछ पिए ना आए हैं, जाई देखी का करत हैं। हम उपवास करते, तू उपवास जिन करा, तू खाई ले। ए जनी बनाए यहाँ, पहले चार मनई के सामने उल्टा सीधा बोल दे, ओकरे बाद कह दे, "आवा चाप ले।" समझू ना, खाई ले तू। ले, खाई ले। ए जी, चला खनवा खाई ले। हम ना खाब, जैसे बनाए अपन खाई ले। का बाटे का, रोज ना खाते का, जौन आज बहुत तउआन है? तनी चार मनई के सामने दुई जूता मार दे, ओकरे बाद कहे, "चला गत्तिन," कह दे, "अरे गलती से बोल दीन, चला खाई ले।" अच्छा, अब ना बोलब, चला खाई ले कहा। हम ना, हमका ना खाए के खाना वाना। अच्छा, चला चहिए पी ले, आज सुबह से चाहियो ना पिए है। जा अपन चाहिए बना, चाहियो पी ले, समझू कि नहीं? चला अच्छा, खाई ले। हम ना जाब ना। तनी के इनका बोल का देहे, इनका बहुत बात इनके लग गया है। तो कितनी बार के चार मनई बैठा रहा करा, हम बीच में गुचुर गुचुर करा जिन जा करा। चार मनई बैठा, हुआँ जाए कहा दिया, अब वही तोका चप्पले से मारब। बात बोला दिया है। तू ना बोले है का, तू तो हमका अंदर मरवा भया है। तो तोका हम अंदरवा मारे, तू तो हमका सबके सामने कहू। चला अच्छा, अब ना मारब, अब ना कहब, चला खाई ले। ले खनवा खाई ले। जब हम कह दिन हम ना खाब ना, जैसे तू बोल, वैसे केहू मेहरारू बोला था, चाप ल्या, पेल ल्या, पेल के रेंगत हा, घूमत हा, मोटाई गया हा, मोटाई गया, तो काहे खाना खाई? तो गुस्सा लगवा देते तो का करी? हाँ, गुस्सा लगता तो बहुत नीक बोलत हूँ, ऐसे तो बोलत है। जब जे जे गुस्सा तो सब बोलत ही। अच्छा ला खाई ले कहत ही। हम ना खाब, बनाए हा वो दाल चावल रोटी बनाए हा। तो का बनाई लावा, हम खिया दी तोका? नहीं, तू रहे दा, मकिया के अपने हाथों धोए या कि नहीं? ले अच्छा खियावत ही, खाई ले, हाँ। पर आज के बाद बोलबू ना, ऐसे तबे खावे। पहले खा ले, तब बताई। क्या सीन है? हाँ, बस के बाद ना बोलब ऐसे। आ केहू सामने ऐसे बेइज्जती ना करबू। बेइज्जती करे के बाद ऐसे मनाई ले, फिर खियाई दे। तो फिर हमको तू खियौबे जिन करा। अच्छा, नहीं, ना कहब, कुछ ना कहबे ना करब। ठीक है, ले खाई ले। ले अब अपने हाथे खाई ले, हम का जाती दूसर काम करे। जा, ठीक है। बोल के तो गए हैं, कबो ना बोलब, पता नहीं है। वैसे भूख बहुत तेज लाग रही है, तनी देर और न मनाए तो झुराई गए होत कई जान।